मने बताओ साहेब, तू रंग लगावे खातिर हमें कूट डारो, बिना मतलब के कूट डारो, हमार कौन गलती रही? हमें नीबर पाए के तो कूटे है तू, हैं? हम मनई ना होई? हमें ये दुनिया में जिए के हक नाहीं है? हमें होली, दिवाली, दशहरा मनावे के कौनो हक नाहीं है? काहे क मारो हमें? देहिया भर एकदम पीस डारो, मार डंडा, मार डंडा, सारी रात तू हमें मारे हुए बिना मतलब के। हैं? ये का तरीका हुए? ये का करती? हम जाब विधायक, एमएलए, एमपी खिया। अब तोहार शिकायत करब, तोहार वर्दी उतरवा के तब दम लिया, बेका बताई देइत है। हम वही गजोधर पांड़े, हमको हल्का फुल्का आदमी ना समझ लेना तुम। भाषा तुम्हारी बहुत गंदी है पांड़े, ठीक है, यही लिए मारे गए हो तुम। रंग लगाना है तो जाओ अपने मेहरारू को लगाओ, हित बंधु को लगाओ, दूसरे के मेहरारू पकड़ के रंग लगा दोगे तुम, हैं? ये का तरीका है? मगर किसी की औरत अगर नहीं रंग लगवाना चाह रही है, तुम उसको पकड़ के रगड़े रहोगे, तब शिकायत आएगी थाने, तब तो तुमको मारे हैं, ऐसे थोड़ा मारे हैं। हमारे पास शिकायत नहीं आनी चाहिए, हुड़दंग बिल्कुल नहीं होना चाहिए। और दोबारा ऐसी जबान चलाओगे तो फिर उतना नहीं मारेंगे जितना मारे थे, ठीक है? शांतिपूर्वक। दूसरे का औरत को तो रंग काहे लगाता है रे? मने तू कौने दुनिया से आया हो? अपने मेहरारू के क्यों रंग लगावत है यार? हाँ, मनई तो हुआ तू, तू यही धरती पर हाथ होबो। अपने मेहरारू के का इंटरेस्ट रहत है रंग वंग लगावे में? और दूसरे के मेहरारू नहीं, हमारी साली थी, अपनी साली को हम रंग लगाया हूँ, ठीक है, जिसको पिछले कई साल से लगाता आ रहा हूँ। ए गजोधर पांड़े, तोहार साली जब रही होई तब रही होई, अब वह धुरकुल्ली तिवारी की मेहरारू है। और हमारी मेहरारू को कोई बिना मतलब का छुए, छिड़के, रंग फंग लगाए, हमको बिल्कुल बर्दाश्त नहीं। अबहीं तो 10,000 दे के थाने तुम्हें हम मरवाए हैं, दोबारा तुम ऐसी हरकत कर दिया तो पीठी पे खड़वा नहीं छोड़ेंगे तुम्हारे, चाहे हमें 1 बीघा खेत बेच देना पड़े। हमारी मेहरारू को रंग लगाएंगे, इतना बड़ा ये बड़े रंगबाज भए हैं। अरे चुप रहो सारे, चुप रहो कुलगुआड़न। ताई सारे 10,000 रुपया हम बताओ उखड़ी बेच के धरे रहन, लाए थाने दे दी सारे। रंग तो लगाई ना, कुछ छुअ ली ना, तूर ली ना, कुछ फरा रहा ससुर नहीं कहे। आय करिए धुरकुलिया। अरे रिश्तेदार रहे, तोहार साढ़ू रहे, गाहे बगाहे कामे आवत रहे, ससुर लाए न तू कुटवा डारे बिना मतलब के। आय, और रुपया धरे रहन मका हम खाद भूसा लावे खातिर, वह सार तू थाने दे। तू कौने घड़ी सारे ताई जन्म ले ली सा हमरे कुल खानदान मा सारे कुल गोड़न दलिद्दर सारे। ए दादा, उखड़ी बेच के धरे रहे होए, चाहे किडनी बेच के धरे रहे होए, हमारी मेहरारू को कोई छुएगा तो हम ताल कर डालेंगे, इतना जान लो तुम अच्छी तरीके से। जुग जमाना कितना खराब है, तुम्हें पता नहीं है भाई कुछ। ये रिश्तेदार लोग जितना रंग लगावे वाले आवत हैं, ये होली महिया दूसरा ही हिसाब किताब साध के आवत है, हम सब जानता हूँ, हमको सारी जानकारी है, सारा अनुभव है। और दोबारा इनके कह दो हमरे मुहारे देखाए न पड़िया, जौने कामे आवत रहे वही तौने कामे नाहीं है हमरे, नहीं तो अब की बार हम बहुत आगे तक मामला लेकर जाऊंगा, इतना बताई दे रहा हूँ। अरे नाहीं धुरकुल्ली बेटवा, तुहें यस नाहीं करे के रहा। जैसे अबहीं उखुड़ी के बिया लइके आए हो पांड़े जिहिन है टाली भर, दमो नाहीं देहे हो सुनित है। यतना नीक मनई पांड़े हैं, तैका रंग वंग लगाए दिहिन, तब वका खातिर तुहें यतना भारी काम कर दिए चाही? बताओ, थाने पायो रिश्तेदार मनई के तनिको भर नाहीं जोगयो तू। जा, मन तोहरे दिमागे के हम काव कह देई। अरे तो उखुड़ी के बिया देहे हैं तो दाम ना ले हैं, फ्री में थोड़ा कुछ देहे हैं। उखुड़ी के बिया दे का का मतलब है? हमरे मेहरारू को रंग लगाएंगे? ना, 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 ना। ये बर्दाश्त के बाहर है। काका फर्जी ना बोले, बिल्कुल फर्जी नहीं बोलने का। एक तो हमारा 36 साल पर ब्याह हुआ है, मेहरारू हमको मिली है, केहू आकर उसको छुए छिड़के, बर्दाश्त नहीं करूंगा, एकदम बर्दाश्त नहीं करूंगा, बताई दे रहा हूँ। थाने पर पंचायत नहीं होनी चाहिए, निकलो तुम लोग जल्दी, जाओ, जाओ, जो होना था हो चुका है। अभी इस पे दोबारा से पांडे जी तुमको हम वार्निंग दे रहे हैं, किसी की औरत को पकड़ के उसको रंग वंग नहीं लगाना है।